जा रहे ना आज खेतवा देखे, बहुत दिन होइ गए खेतवा देखे नहीं गए। देखि आवन जाए खेतवा कैसे गए, धानी बोई है खेत में। हेलो, हाँ दीदी, हाँ, और सब बढ़िया है। का होइ रहा है? हाँ, हम खेतवा देखे जाइत ही ना, बहुत दिन होइ गए देखे नहीं गए, हमका देखि आवन धानी कैसी जगी है कि नहीं जगी, नहीं कि नहीं। हाँ, और करवा चौथ की तैयारी कैसी चल रही? अच्छा, सब बढ़िया चल रही। अच्छा, ठीक है, महूँ जाइत है देखे, देखि आवन जा धानी कैसी है। ठीक है, नमस्ते, नमस्ते। बाबा जी, का बात है सब यहाँ बैठे? राधे राधे बिट्टी। राधे राधे। बैठ का बिटिया, करवा त्योहार आ गया तो वह सामान है, सब लेके आए हैं यहाँ। इतनी उम्र में तुमहू बाबा करवा चौथ मनावत हो का? हाँ, करवा चौथ बहुत पुरान त्योहार है बिटिया। अच्छे। हाँ, इसे जो आदमी कहते हैं लंबी उम्र होती नहीं हो, तो सही बात, लंबी उम्र होती। हम एकदम मरे वाले रही, हमारी सब गांठी सब जवाब दे गई रहे हैं। अच्छा। लेकिन हमरे बुढ़ेवा हाँ, हमेशा बरते रहती रहे पूरी जवानी ते हाँ। वही बुढ़ेवा के बरते ते आज हम जिंदा हैं बिटिया हाँ, नहीं अब कब मर गए होते हैं। अच्छा। हाँ, करवा चौथ में बड़ी शक्ति है हाँ। हाँ, शक्ति तो हमहू सुने हैं, बहुत शक्ति है। हम एक देख लो हाँ। हाँ। अगर आदमी मरत हो, समझो जिंदा हो जाए, करवा चौथ लेडीज बरते रहती हैं। वो कहानी का सुने जो कैलेंडर में यहाँ लिखी रहती है। हाँ। कि आदमी मर गया रहा, मतलब जिया देने से वो कितनी वो ताकत रहे। अब करवा के बिटिया हमारे लगे एको रुपया ना है, तुमसे का बताई हाँ, प्रधान के लगे गए ना। अच्छा। कि हम कहने 1000 रुपया हमका दे दो, अपने बुढ़े को साड़ी ले आई, लिपस्टिक, क्रीम, पाउडर सब ले आई हाँ। अच्छा। प्रधान कहला हम एटीएम खराब है, माँ, यो, वो एटीएम से पैसा नहीं निकल रहा, एको रुपया नहीं दे सकेगा प्रधानवा। जबकि पूरी वोट दीन और पूरा सपोर्ट कीन वही के हाँ, मारे मारे फिरत रहे उनकी प्रधानी वहाँ। अच्छा। लेकिन आज हमारे एक बुढ़ेवा बरते रह रहा है, हाँ। 1000 रुपया प्रधानवा नहीं दी हाँ। अच्छा। हाँ, कि त्योहार अपने लगे पैसा नहीं हो तो कौनो नहीं देत। हाँ। ऐसे होत है। वोटरन के बिरिया रातों दिन उनके साथे मारे मारे फिर हमारे चप्पल टूट गई रहे हाँ। प्रचार करित रहे, उनका सपोर्ट करित रहे। आज हमका प्रधान 1000 रुपया नहीं देने हैं। फिर पता कौन जो बैटरी रिक्शा नहीं तुम्हारे गाँव चला होते हैं, राजकुमार, राजकुमार लंबे ले उड़े हैं। अच्छा, अच्छा। जानते हो, लंबे लंबे हैं। हाँ, हाँ, जानी। राजकुमार, राजकुमार ना हो। हाँ। वी 1000 रुपया दिहने बिटिया हाँ। अच्छा। तब जाको बुढ़ेवा खाते नहीं। अच्छा, ये सूट लाए हैं। अच्छा, ये साड़ियाँ का है दादा? सूट आए लाए, सूट बिटिया। अच्छा, ये प्लाजो है? हाँ। हाँ, ये तो नई फैशन के है। बूढ़ा हमका ना कि पूरा लड़की बन के रहा हाँ। हाँ, सही बात है, फैशन बदला करत है, बदला करत है, हमेशा साड़ी ला, हमेशा साड़ी लावत रहा हाँ। जैसे तब खाए पिए फैशन ना है, इधर कितने बढ़िया बढ़िया कपड़ा है, देखो। हाँ, कपड़ा तो सब बढ़िया बढ़िया है। पूरे भी रिक्शा वाले भैया 1000 रुपया दिहनेन। फैशन क्या? 1000 रुपया दिहनेन, तभी देखो, ये करवा लाइन है, हाँ। ये दादा, करवा कितने का मिला? बढ़िया है। हाँ, ये कितने का मिला? मिला है। अच्छा। ये देखो, लाली, लिपस्टिक, क्रीम, पाउडर सब लाइन बुढ़िया खातिन, हाँ। भैया, ये त्योहार बहुत खास त्योहार है। ये देखो, सब सामान लाइन पूरी मेकअप के, हाँ, ये तो बड़े ब्रांडेड सब सामान है चाहिए। 500 का खाली यह है, हाँ। हाँ, देखो बढ़िया शीशा वीशा सब सारा मेकअप है एमा। हाँ। ये देखो लिपस्टिक है। अब ती बूढ़ा अम्मा खूब खुश हो जाई हैं सब देख के। वही तो, ये तो पति पत्नी की उम्र बढ़ती है, प्यार बढ़ता है त्योहार से। ये देखो क्रीम। हाँ, ये फेयर एंड लवली, ये बहुत पुरानी क्रीम है। हाँ। बहुत जने ये त्योहार के मजाक उड़ाते, मजाक न उड़ाओ, ये त्योहार सही में है कि नहीं बिटिया? अच्छा बताओ तुम, हाँ। ये त्योहार बहुत सही है, एमा बहुत ताकत है। आदमी अगर मर्द होई, ओकर पत्नी अपनी पति खातिर व्रत है, तो समझो कि लंबी उम्र बढ़ जाए कि ना बढ़ी? बढ़ जाती, बढ़ जाती। हाँ। हम वही बताते कि मरद, मरद बचे नहीं हैं, लेकिन जो आज बैठे बुढ़े बदौलत, हमारे बिटिया हर साल बुढ़े खातिर सब कपड़ा लाइत, पैसा नहीं रहता, चाहे उधार लाई, चाहे व्यवहार लाई, चाहे कहूँ काट के लाई हैं। हाँ, सही बात है। वो अगर हमारे लिए बरते रह सके तो हम सामान नहीं ला सके तो यही खातिर। सही बात है, करे सही, बहुत बढ़िया काम करे हो। अब बहुत मजाक उड़ा वाले, बहुत जने मजाक उड़ाते, त्योहार का मजाक ना उड़ावे चाहिए। हिंदू धर्म का बहुत पुराना त्योहार बिटिया आयो। बहुत पुराना त्योहार। हाँ। एक मारे परंपरा सब चली आई है। चली आई है। जाने आते जब ले जाने पुरखन के, पुरखन के जमाने चल रही है परंपरा। कोई पिक्चरन में देखो, एक देख, चलनी में देखो सब, हाँ, हाँ, चेहरा सब दिखावत ही। हाँ, अगर कोनो पति नहीं ना विदेश में है तो चंद्रमा यही मारे देखा जाता है। यही मारे देखा जाता है। कि तुम चंद्रमा देख लोगी, हाँ, तो वो भी चंद्रमा देख लेंगे, समझो बात बराबर हो गई। हाँ, हाँ। कई फिल्में बनी एक के ऊपर, हाँ। लेकिन अब आदमी हिंदू धर्म बहुत मानत है, बहुत मनते नहीं। हाँ, मजाक ना उड़ाओ चाहिए। हिंदू धर्म के त्योहार सब बड़े पुराने त्योहार हैं। हाँ। इनका सब त्योहारों का मतलब है अपना अलग-अलग। ये भर दे बिटिया सामान सब। वाट थक गए ना, हम कहे बैठ सहिता ली, और तुम कहाँ यहाँ घूम रहे हो? हम जाइत है ऐसे धान देखे जाइत है, बहुत दिन ते अब आए नहीं आई। अच्छा। तो का देखिए हम जा धान कैसे हरा गोरू आवा करत है, बहुत सब घूमा करत है। गोरू सब अन्ना घूमा करत है, खा जात है, चर जात है। भर दे बिटिया सामान, अच्छा चली था। हाँ, यो काम बहुत बढ़िया करे हो। हाँ। देखो कितने बढ़िया बुढ़ऊ दादा मिले हैं, कितने बढ़िया के हैं, देखो प्यार बहु करत है, बुढ़ा गए हैं। इन आदमी जवान जवान कोई आपसे प्यार क्यों करे? बुढ़ऊ दादा देखो, बूढ़ा बूढ़ी बुढ़ा गई सब, देखो पर उनका प्लाजो लाई खरीद के लाए, नई डिजाइन के लाए। भाई, तुम लोग का नाम लिस्ट में नहीं है। खाओ माँ, कितने बढ़िया बाबा। इसकी गारंटी मैं नहीं दे सकता।